अरे का भवा भइया, कलिहा से बड़ा उदास देखात हा। हमरे किहाँ तुहे नीक नाय लागत बा का? अरे बहिनी, नीक तो लगतइ बा, उ बात ही नाय ना। तब का भवा भइया, तबीयत उबीयत तो नाय खराब होइ गई बा तोहार? पेट वेट तो नाय झरत बा? गैस वैस तो नाय बनी बा? हाँ, गैस वैस बनिन होए सारे के। अरे तो हहवा के ना जौन मेर सार खात है खवाई ना, चार मनई खाए ना, सार अकेले खाई जात है। अरे जीजा, तुहूँ जस बात करता है, पेट वेट ना खराब बा हमार, सब सही बा। तब का भवा भइया? अरे कुछ बतावा जौन परेशानी हुए। हाँ भइया बतावा, कौनो चीज खवइया हो बढ़िया तो बतावा, मंगाई देई। हाँ बहिनी, अरे कई दिन से यह घरे खाना खात खात मन भरि गा बा। अब कुछ बहिरे चटर पटर खाए के मन करत बा, जैसे चाट, चाउमीन, बर्गर, पिज्जा, फुलकी। अरे तोहरे किहाँ बाजार वाजार नाय लागत कहूँ? कहूँ नगीचे बाजार वाजार लागत होए तो जीजा से कहि दिया, चले हमें घुमाए लावे बाजारे वाजारे, वैसे कुछ खवाए पियावे लावे। अरे भइया, काहे तो शर्मात है इतना? खुल के ना बतावे के चाही। अरे भइया, इतना काहे शर्मात है तो? अरे पहिले काहे बतावे के चाही, अगर तुमका कुछ चटपटा खाए के मन कहत रहा। हाँ तो बहिनी, बजरिया लागत कहूँ नगीचे हरिया? हाँ हाँ, बाजार लागत ही नगीचे लागत, ज्यादा दूर नहीं ना। बेनका सरऊ बहिरे वाला खाना चाही, चाट चाउमीन खइहैं, समोसा और छोला खइहैं, बर्गर और पिज्जा खइहैं। अबहीं तक भाई घर में जौन राशन पानी रहा सब सार खाई गवा चार दिन में। अब जौन भाई दुइ चार पैसा बचाई रखे है, अब उहो सार उड़ावे के चक्कर में बा। अब एका सारे के बाजार घुमावे टहरावे ले जा, तो ई सार चटर पटर खाए के, चाट समोसा खाए के भाई कुल पैसा हमार उड़ाई दे। अरे ई सार ना आई, सार दलिद्दर आ दलिद्दर। भइया जब से आए बा ई हमार सरवा, सार अक्कौ दाएं जाए के नाव नाय लेहिस। सार यहीं हमरे घरे पाँव पसार के बैठ गया बा। अरे तो जाए के नावै काहे ले भइया, बना बनावा बरहा व्यंजन मोटका बनाए बनाए दिया तीन यह रोजे। खात बा सार बैठे बैठे खटिया मजे से। अरे का हो जीजा, का हरिया फुसुर फुसुर करता है? अरे कुछु ना, हम का सारे फुसुर फुसुर करत हई, अपने सारे पादे वादे हो बा। अरे तो जीजा मजाक ही करत है हमेशा। अरे बहिनी, जीजा से कहि दे चले बजरिया घुमाए लावे हमें। हाँ चुलबुला के बप्पा, जा भइया के लइके और बाजार वाजार बढ़िया से घुमाए टहरा दिए जाने। और जौन कुछ खाइए पिए खवाए पियाए दिहा। और जीजा वैसे आवत के 5 किलो जलेबी ले आया गरम गरम। हाँ चुलबुला के बप्पा, जलेबी ले आया 5 किलो, भुलाया ना। बहुत दिन होइगा जलेबी वलेबी ना आया बा अपने घरे। टका उब्बे 5 किलो ना, 5 कुंटल जलेबी ले आउब। हमरे जेब में अक्का चवन्नी है ये यहाँ ना, इनकी तो जलेबी ले आई, चाट ले आई। इनका सरऊ घुमावे जाई बजारे। बजारे ना, अब्बे सारे तुमका इंडिया गेट घुमावे ले जाब। का कहत हा तू? का कहत हा? आज जिभिया ज्यादा बढ़ गई बा का? अरे बहिनी, देखत है इस जीजा कस कस कहत है, नात रिश्तेदार का भला केहू यस कहत है। अरे भइया, तू चिंता ना करा, हम बस वैसे कह दीहनी है, मुँह से निकल गया होए। अब हम इनका समझाई दिए थे बढ़िया से। कहत है सीधे साइकिल उठावा और बैठाए हमरे भइया जाए बाजार घुमाए लावा। काहे जाने रहा भलमनसी बिगड़ जाई। अरे मोटका, हमरे लगे एक्को रुपया पैसा है ये ना, का टहरावे घुमावे जाई? रुपया पैसा नाई ना तो जाए के वहीं अंगूठा लगाए के निकलवाए लिया 5000 रुपया। 5000 में सब काम हो जाए। और 5 किलो जलेबी ले आया। अरे मोटकी, उ पैसवा काम की तरह बचाए रखत हई। अरे बैंको वाला कुल पैसवा खर्चा करवाई देबी तो का हुए? अरे बुढ़ापा में अपने सबके वह पैसवा काम आए, अबहीं ना खर्चा करवाओ। बुढ़ापा के जुगाड़ बाद में किहा, पहिले जवन कहत हई ओका करा। ज्यादा हमें कानून ना बतावा। अरे चला हो जीजा जल्दी चला, नाहीं तो हमार बहिनी गुस्सा आ जाए तो अब्बे तोहार ही बुढ़ापा निखार दे। अरे चला जा जीजा सीधे से, नाहीं तो अब्बे तोहार बुढ़ापा और जवानी सब यहीं निखर जाए। अच्छा जात हई, जात हई। चला सरऊ चला, चला घुमाए लाई तुमका बाजार। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई, पैडिल मारत मारत गति होई गए। अपने बहिनिया के ना यह सार घवता लेस बा। आई ठीक बा सार, टायरवा एकदम जाम होई गा बा, चलती ना हमार साइकिलिया। अरे चलावा हो जीजा, तनी तेज से चलावा, का मरे मरे चलावत हा? तब जैसे कुछ खायन पियन ना आया हा, जैसे देही जंगरा ही ना आया ना तोहरे। चलावा तनी और तेज से चलावा, स्पीडिया बढ़ावा। मारा पैडिलिया खत तेज और भागे गनगनाई के पहुंचा जाए जल्दी बाजारे। सारे अबहीं कुछ भिनौखस खाए ना है, खाली पेट सारे साइकिल चलात है। अपना तो सारे मजे से बैठा है पीछे, पैडिल तो हमहिन का मारे के परत बा। हाँ, भगाए रहा छेदी काका, भगाए रहा। वाह, देखा, देखा तहा, बुढ़वा तोहसे ज्यादा तेज भगावत बा। आ जीजा, तू तो बुढ़वा से बेहद होइ गा हा। का हो बनवारी भइया, कहाँ जात हा अपने साढ़ू के लइके? साढ़ू के आज विदाई बा का? अरे सुखवा, ई सार जाए वाला बा। ई त हमरे खिया सार बैठका लइ लेहे बा, अब जाए ना जब तक मरी ना जाए। अरे बनवारी बेटा, तुहूँ जस बात करत हा, तो कहाँ लइ जात हा साढ़ू के बैठाई साइकिल पे? अरे छेदी काका, जात है इनका सरऊ का बजारे घुमावे। मोटका कहे हैं जाके बजारे घुमाई लावा। अच्छा, आवा बेटवा, तो चला, हमरे सब चलत है बजारे एक ओरिया। आवा भइया, आवा, और तेज भगावा हो साइकिलिया, बड़ा धीमे चलावत हा। ये सारे केतना तेज भगाई, हवाई जहाज होइ गए बा का हमार साइकिलिया? बेटवा, तेल वेल ना डरवाए हा साइकिलिया में का? बुढ़ऊ सठियाई गा हा का? सारे साइकिलिया के तेल डरवावत है, और दूसरे इतना महंगा पेट्रोल होइ गा बा, सारे अब साइकिलिया में पेट्रोल डलवावे के पड़े। अरे बेटवा, हम पेट्रोल और डीजल नाय कहत हई, साइकिलिया वाला टरवा डरवाए ले होते, बढ़िया चलत साफ है खचखचाई के। हाँ, तो वाला तेल डलवाए है, तेल ग्रीस सब लगवाए है। अरे तो तेज से भगावा जीजा, का मजे मजे यार मरे मरे चलावत हा। चला और तेज भगावा जल्दी, जोर लगा के भगावा जीजा, पहुँचा जाए जल्दी से बजरिया। रह जा सारे, तू ज्यादा जल्दी आना है, तोका बजारे ना सारे अब्बे यमराज खिया पहुँचाई दी। रऊ कैले बैठ के हमार दिमाग चाटत है। भगावा जीजा, भगावा हो, का हो? यह क्या खुसुर खुसुर करता है? आई जा साराऊ, अबहीं हमें जनत्या ना है, हमार नाम बा बनवारी पांड़े। बले चल के सारे कहूँ ट्रक वरक में दिए ठोंक, सारे जाबा टूट टाट। हम तो भैया पहिले से कूद जाब गड़ही वड़ही में। तो जौन चाट चाउमीन खाए के चक्कर में जाता है ना, बढ़िया वाला चाट चाउमीन खाए लेइहैं। भगावा जीजा, भगावा जल्दी, चला जल्दी बजारे। हाँ, हाँ, भगावत है। अरे हाँ तो हो जीजा, बहुत बढ़िया बाइक चलाया, बुढ़वा उढ़वा तो पिछड़ ही गए। ए, अबहीं और देखा सारे, और देखा, अबहीं तो पहली गियर रही। चल मेरी धन्नो। ओह, अरे जीजा, अरे ई का करता है, ई साइकिलिया के उड़ाई दिया तहा राजू। अरे मोरी माई हो, हमें तो डर लागत बा। अरे साइकिलिया की हवाई जहाज भई गए बा, हवाई में उड़ाई दिया तहा। हाँ सारे, अब देखा जा, वहीं तक सारे कहत रहे मजे मजे मरे मरे चलावत हई। अरे जीजा, अरे जीजा, आराम से चलावा, अरे नाहीं गिरी जाब। अरे गिरा चाहे परा, अब गियर लगाए देही चौथी, अब सारे हम कम ना करब। चल मेरी धन्नो। अरे मोरी भैया हो। अरे जीजा बचाई के देखत है, इतना गाड़ी आवत जाती है, कौनो ठोक न दिया। हमार साइकिल स्पीड पकड़ ले बा, अब कम ना हुए। चल मेरी धन्नो। अरे मोरी भाई। हाँ, वाह, आवत त बा एक ठी बोलेरो, लाई जाए, यही ठोक दी लाई जाए। अरे जीजा, अरे जीजा बचाई को, अब एक ठी बोलेरो आवत बा। बचा रहे ना, बचा रहे ना, ठोक दे। ए सारे बचाओ, बचावा वहीं पीछे भाई। चल मेरी धन। अरे मोरी माई हो। अरे मोरी भैया हो, मरी गया। अरे बड़ी देर होइ गई बहिनी, अबहीं तक तोर जीजा ना आए बजरिया से। अरे होइ सकत दीदी जलेबी वलेबी छनावत हुए। अरे तब्बो 3-4 घंटा हुए वाला बा, अब लग तो लौट आवे के रहा। अरे वाह देखा दीदी, वाह, वाह केहू आवत तो बा। हाँ तो केहू देखात तो बा। अरे मोरी भैया हो। चला हो साढ़ू चला। अरे ई का होई गा हमरे भैया का? ए का भई गा मटका, बजारे जात रहन हमरे सब साइकिल से, अब आवा तब तक एक ठी बोलेरो वाला साथ ठोंक दिहिस। ओ राम हो, तब तो भैया चटवा समोसवा ना खाए होइहैं। ए चाट समोसा छोड़ बहिनी, डॉक्टरवा सार 14-14 सुई लगाए बा। और तब और, अरे मोरी भैया हो, देखत है दुइनो हथवा गोड़वा टूट गा है। अब तो लेटरिन कई के शौचू न पाउब। अरे भैया, तू अकै चिंता ना करा, तोहरे जीजा शौचाए देइहैं तुहें। का?